कहो भइया, और केहू के साथे यह मेरवा होवत है? हमरे घर वाले तब तक हम्मे सामान नाई दीहैं खाए का, जब तक ऊ सही रही। जब ऊ खराब होइ जाई तब कहिहैं, "हले कलुआ, लइ जा, खाइ ले।" अरे दुई बेरी तो हम मरे से बचेन। फूड पॉइजनिंग होइ गए रहा, ई तो कहो सही समय पर अस्पताल पहुँच गयन रहा। एक तो यह जल्लाद घर वालन के टेंशन और दूसर टेंशन शादी नाई होवत है हमार। अरे कलुआ भइया, तै काहे चिंता करत है? अगर तुअर शादी नाई होवत है तो आखिर वहू के तो नाई होवत है। और केकर नाई होवत है? अरे वह के, जौने के सदिया तोसे हुए क है। आखिर तुअर सदिया नाई होवत है तो वहू के नाई होवत होई। सुखे काका, हम पहिलवे से कंफ्यूज हई और कंफ्यूज ना करो। अरे यार, तू फुलगेना के चक्कर में आपन जिंदगी खराब किहे हऊ, नाई अब तक तोहार शादी होई जातइ। प्यार मा सब कुछ जायज है ये सुखे काका। एक तरफा प्यार कौनो प्यार हुए? यकीन मानो सुखे काका, मैं हचक के प्रेम करता हूँ। बे मर्दे। महतारी कसम सुखे काका। अरे तू तो प्यार करते हो, ऊ नाई करत ही, तो भवा ना एक तरफा प्यार? अरे नाही यार सुखे काका, यस ना कहो, उहो करत ही। अपने बर्थडे पर हम्मे चॉकलेट दिहे रही गिफ्ट मा। इहै तो बात है लड़कन मा, अगर उनका कौनो लड़की देख के हंस दिए तो उनके नींद नाई आई 8 दिन। अब ई नाई सोचते हुए कि ऊ हम्मे देख के हंसिस है कि हम्मे देख के वका हंसी आवा है। अरे 2000 के गिफ्ट लइके 5 रुपये के चॉकलेट काहे न कोई दई दी? सुखे काका, इतना बेवकूफ नाई है कल्लू। अरे प्यार मा अच्छे अच्छे के मतिमार उठत है तो तोहरे मा कौन बड़ी बात है? कहाँ हैं तोरे दादा? पूजा करत हैं। अच्छा अच्छा, वनही से थोरे काम रहा। तब्बे तू देखाई परे है। हरे गोविंद बोलो, हरि गोपाल बोलो, हरे गोविंद बोलो, हरि गोपाल बोलो। हरे किस्त वाला आया है, दरवाजा खोलो, गोविंद बोलो, हरि गोपाल बोलो। अरे किए हुओ भइया, हम किस्त वाले हैं। केका हेरत हो? निरहू प्रसाद। अरे वही तो 3 साल पहिले गुजर गए। का कह रहे हो? 3 साल पहिले मर गए, लेकिन हमारी फाइल में तो वो जिंदा हैं। अरे फार बहाई दियो फाइल वाइल, वे बेचारे जब मर गए तो कहाँ से किस्त जमा करिहैं? तभी तो मैं कहूँ इनका फोन क्यों नहीं लगता है। अब यार ऊपर कहाँ नेटवर्क होगा। हरे गोविंद बोलो, हरि गोपाल बोलो, गोविंद बोलो, हरि गोपाल बोलो। हयो हो भइया। अरे भइया बतायन तो, 3 साल पहिले गुजर गए वही। किए भइया? अरे वही निरहू प्रसाद। अरे भइया, अबहीं 3 दिन पहिले तो वह फ्लिपकार्ट पर ऑर्डर बुक किहिन है, उहो वोल्टस कंपनी का एसी। हाँ भइया, हाँ भइया, हम ही हुई। तुम तो यार अभी कह रहे थे कि निरहू प्रसाद टपक गए और तुम एसी मंगाए हो फ्लिपकार्ट से। अरे भइया, हम जानी किस्त वाले हुए। तो तुम यही छपरे में एसी लगवाओगे? ए भइया, अगर हम लोग जिंदा रहा जाई तो पक्का मकान बन जाई। यह गर्मी में पहिले जिंदा रहे के व्यवस्था करो। यतनी तेज गर्मी है जैसे निपटाइन देई। एसी तो भइया बहुत महंगा पड़ा होई। बे 3500। 3500 नाई, 35,000 भइया, कहाँ भुलात हौ, एक जीरो और बढ़ाओ। ऐसा है भइया, हम लोन लिए में बड़े उस्ताद हई। किस्त पा एसी लगवाइत है और जमा नाई करबै। अरे तो 3 महीने बाद उठा ले जाएंगे एसी कंपनी वाले। तो 3 महीना बाद ओकर कामे का है? 3500 मा 3 महीना आनंद लियो कम है का? हे भइया, हमारा काम है डिलीवरी देना, हमको क्या, वो तो कंपनी वाले जाने। अरे ई ऐसे फेंको ना, एका लगायु दियो। अरे एकदम गंवारे हौ का यार, कंपनी में कॉल करो, इंजीनियर आएगा इंस्टॉल करने। अच्छा अच्छा, ठीक है। कंपनी वाले अइहैं 3-4 दिन बाद, कलुआ हमरे खुदइ लगाइ ली। अच्छा, वो खुदइ लगा लेगा? अरे, उ गाय लगाइ लिए, भैंस लगाइ लिए, और तो और चुंगली लगाइ लिए, तो यही एसी मा कवन दम है? मने उ एसी नाहीं लगाए पाई? ए भैया, तुम लोग बहुत उस्ताद हो, हमें निकलने दो यहाँ से, नहीं तो मैं तो पागल हो जाऊंगा। मने हमरे कलुआ का ये हल्के मा लियत हैं। एक बेरी हम कहेन चल तहूँ दिल्ली घूमि आओ। अब कलुआ है साथे तो हम्मे का टेंशन। बैठ लिया गए ट्रेन मा, चल दिहिस गाड़ी। जैसे करनैलगंज पहुँची गाड़ी, तैसे टीटी साहब आए, कहिन टिकट देखाओ। तो कलुआ कहिस लियो देखो। तो टीटी कहिन ये तो पुराना टिकट है। तो कलुआ कहत है तो गाड़ी कौन सी नई है आपकी, ये भी तो पुरानी है। टीटी कहिन फाइन लगेगा, कहिस पैसवै नाई है। कहिन जेल में डाल देंगे तुमको, कहिस और बढ़िया रही, 3 दिन से खाना नाई खायन है, कम से कम खनवा तो मिली। वह पता नाई कान काहे वका हाथे मा पकड़ाए दिहिन टिकट, अपना आगे बढ़ गए। हम्मे लागा कि गए हैं पुलिस बोलावे, फिर अइबे नाई करे यार, हमरे लोग पहुँच गयन दिल्ली। वहीं स्टेशन के बाहरे निकरक भई तो गेटवे पे चेक करत रहे टिकट। हम कहेन कल्लू यह मामला बाझ जाई। अब उ लगाइस जुगाड़, एक मिला बॉटल बीने वाला रहा, एक बोरा भरे रहा। कलुआ कहिस, हियाँ लाओ भैया, थोरेक मदद कइ दी तोहार। अबहीं इंसानियत जिंदा है धरती पा। उहै बॉटल बीने वाले के बोरा उठाइ के बहरे निकरि आवा। हमसे कहिस, पापा तू चाय वाले केतली लइ लियो, अउर चाय चाय कहते निकरि आओ। अरे उ खाली देखही मा हल्का है, लेकिन हल्का है नाई। उ वास्तव मा बहुत गहुर लड़का है। बस खाली एक्कै चिंता है, वकर बियाह नाई हुअत है। पता नाई कैसे भगवान वका बनाइन लागत है, जोड़िया बनावे का भुलाई गए। अरे हाँ, देखो केकर नसीब खराब है, मने बढ़िया है, जे वका पसंद करिहैं, आपन जीवन साथी चुनिहैं।